का करी भइया, मोटका के बिटिया के बियाह बा, बड़ा कुल नेवता पड़ा है, बहुत लगन है, बहुत लगन है। और कहाँ कहाँ पहुँची, इतनी समस्या हमरे सामने है। ए सुखे भइया, जब जाए नेवतवा दिए तो हमहू के बलाइ लियो, हमहू के नेवतवा ले जाए के है, साथे चला जावा जाए हमरे सब। ललका बहिनी, तनी बताओ कि काव काव उनके खिया दिया जाई? जुग जमाना के हिसाब से अब सस्ते में तो काम चली नाहीं, बड़ी महंगाई वहंगाई बा, इहो कुल ध्यान दिए के है। तो जवन कहो तवन खरीद लेई और दुनो जने के सामनवा लगभग एक्के मेर लिया जाए। काव कही बहिनी, महंगाई इतना है कि सांस फूलत है। अब सोचित है कि डेगवा के दइ दी, हमरे बिटिया के सदिया में टाकी लाए रही, लेकिन हम सोचित है कि वसे बढ़ के दइ दी। सारे परेशानियाँ सह लिया, और काव, महंगाई तो बहुत है। और डेगवा और टाकी दोनों लइके दइ दीत है। अरे हाँ दखिनाही, हमरो के यहाँ आ रहा करटवा, और हमहू के जाए के बा नेवतवा करे। चलो ले ले हमहू तनका सर सामान। चलो तीनों जने ले लिया जाए, तनका रीते मिली, वही एक दुकानी पर लिया जाए तीनों जने। चलो। चलो हम ले ली थे ना, वो मिक्सर ले ली थे और डिनर सेट ले ली थे। तोरे सब आपन आपन तनी ले लियो, का करी हम, लड़कवा पैसवा भेज दे रहा, बाहर में रहा थे ना, परदेस रहा थे, तो कुछ पैसा पाई के ओकर सेठवा दे दिया, तो दुई सामान दे दी। अब लड़की के बियाह हो, जानते हो। और हे दखिनहा बहिनी, सड़िया उड़िया नाई लेबू नेवतवा पर, हैं? साड़ी रही, सेनुर रही, टिकुली रही, बिंदी रही, शीशा रही, क्रीम पाउडर सब रही। भाई बिटिया के विदाई है, तब कुल देबू नाई? हाँ ललका बहिनी, सुखिया भइया सही कहत है। तनका सर सामान दिया जाए, नहीं कहूँ जो मोटका जिज्जी जान पाई, उनके घर ही ले जाए बा कुल, जो मोटका जिज्जी जान पाई तो जान लियो कि सबका कौन हाल करिहैं। रोज ताना सुनइहैं कि तोहर लोग काव देहे रही हमरे खिया, सुनत सुनत कान भट जाई। ए दखिनहा ललका, वही देखो हम तीन चक्कवा बुक कइ के लाए, वही पे चले के है। तरे जौने टेम्पुइया कहा था, वही पे लाओ, सामानो लाद लिया जाई और बैठा लिए, पूरा घर भर भर के लेके चलो। और कई दिन रहा जाई, अब आराम से नीक नीक खाए पी के तब लौटा जाई। ये दखिनहिया, चलो टेम्पुइया आइ गा, चल सामान लाद ले। चलो सब जल्दी से चलो, चलो जल्दी, नहीं देर हो जाई। हाँ ललका जिज्जी, चलो, चलो ले आवा जा। आई गई दखिनहा। अच्छा ललका आई बाटी। मने तोरे लोग का घर का काम काज में सौकेरे और आवत रहा, तो इतना देर कइ के आई है। सुखियो कहे रहन, सुखियो नहीं दिखाए परे, पता नहीं कहाँ रह गए। अरे मोटका जिज्जी, कहाँ तू नाई देख पायो, कितने देर से बस सबका टेम्पू बुक करा के भर के लेके आए नहीं, सब सामान भर के लाए, अब देखे के चाहिए आपका, तब कहे के चाहिए। तो मोटका जिज्जी, हमहू आई गए, गोड़ लागी था। अरे हाँ ललका, देखत हू कितना महंगाई है बहिनी। और कुल सामान लेके आए ना, कुल बहुत पैसा खर्च होइ गए। जनते ही बिना देहे नहीं कुछ चली। अब तनिका भर कम हो जाए तो सब नाक फुलइहैं, कहिहैं कि कुछ देबे नहीं किहिन। दनो दहेजवा हम देख रहा, का करी। मोटका जिज्जी, तब काव काव दिए थी? इनका देखी, हमरो सब देखी काव काव दिए थी। अब ये कुल बाटे, कूलर दिहन है, फ्रिज दिहन है, जौन उ कुल ठंड कई जात है, वो का कुल दिहन है बहिनी। और हऊ जौन बड़का कुल सामानवा धई जात है, लैमरिया जौन कहत हिन, उहो दिहन है। जइहे देख रही है कुल बाटे, एक ठो गड़ियो दिए के परा है और टीवी दिए के परा है। कुल खरीदन है कि कह ना पावे, नहीं वहीं जाए के बाद बिटिया के हमरे ताना बोली सुनावे। यही नाता कुल बहिनी दे दिहन है अपने सखिया भर। हाँ मोटका बहिनी, बड़ा कुल सामान तो देही के परत है, देखित बा हो, तो बड़का वो कुल बेडा वेडा, वो कुल ढेर कुल सामान देत है, कौनो बात नहीं, सबके अब नया नया रीति रिवाज चल गया है, कुल दिए के परत है। सबके बियाह में अब पुरान रीति रिवाज छोड़ दियो, सब पीनस डोली में जात रहा, अब तो गड़ियन में बैठ के सब जात है। लाओ मोटका जिज्जी लाओ, चलो बहिनी, दखिनहा चलो, आवा गा है, कुछ कर लिया जाए, जौन काम वाम हुए, अब बैठे कौनो फायदा ना आई है, पानी नहीं पिया गए, अब चलो कुछ काम वाम कर लिया जाए। हाँ जिज्जी, चलो कुछ कर लिया जाए। चलो ठीक बा। दखिनाही, ए ललका, अब चलो बहिनी कुछ काम धंधा की, अब तोहरो लोग तनका पहिर लियो कपड़ा लत्ता, तैयार होइ जाओ। अब हियाँ अब कुल बियाहवा हुए जात बाटे, अब मड़ुआ में दुल्हवा आवत बाटे, तैयार होइ जाओ, तोहरो लोग लगा लियो तनका लाली लिपस्टिक लगा लियो कुल। लाओ बहिनी, चलो सुंदर के बढ़िया से बार बार बांध लिया जाए और क्रीम पाउडर लगा लिया जाए, लाली लिपस्टिक। चार मनई में इनका नीक से बियाह शादी में मेकअप करा जाए तो अच्छा लागी। जब हमरे सब इतना सुंदर देखावा जाए कि बाराती में या घर में क्यों ना इतना सुंदर है, इतना बढ़िया मेकअप करा जाए। हाँ ललका, चलो बहिनी, अब बियाह शादी देख लिया जाए। दुल्हवा बड़ा नीक रहा हो, बहुत नीक लागत रहा दुल्हवा। उहो नीक रही, लड़कियो इनके नीक लागत रही। अरे, उ मेकअपवा पकअपवा करे रही ना, बहुत नीक उहो लागत रही। अब चलो अपने लोग कुल उतार उतार के सर सामान धइ लिया जाए। और सुबेरवा चले के बाटे, निकल दिया जाए घरे अपने। का दखिनैया, बिना खाए जायो ना तुन्हन। जाओ खाए वाली है, हम कामे काजे में परी बाटन। जनते ही कामे काजे घर बाटे, कितना भीड़ भतुआन रहत है। तो तुन्हन खाए पी लिहो, गोरे ना, आपन घर समझो का। खाए पी के तब जायो तोहरे लोग। अबहीं का जाऊ ये दुनिया, बिना बिटिया के विदा के, बिटिया के विदा के तब जायो। ला बहिनी, बेगवा खोली पूरा, अपन जौन है तौन उतार के धई दी। अब लाओ कुछ कराए धराए ली, बिटिया विदैयो होइ जाई अब्बे, तब जावा जाई। अरे हे ललका जिज्जी, एमा देखत बाटू, एमा तो हमार कोनो सामानवे नहीं बचा, न ललिया बचा, न पाउडरवा। अरे सेंटवा वेंटवा कुल पता नहीं का होइ गए, कुल गायब होइ गया। इतना महंग महंग हम कुल लइके आए रहन बहिनी, अब का बताई हम, हम तो केथू नहीं भयन। धोतियो हमार कोनो उठाए ले, धोतियो नहीं उठू देखात बा वहाँ, वो कोनो लइके चला गए। का करी, यस ना तो बात हुई ना, कहूँ आवे जाए तो ठीक बाटे, इहे कुल करे आवत हिन सब। अरे बहिनी, दखिनहा, का भयो? का हेराई गए? अरे बहिनी दखिनहा, हमार बच्चा चली गई, बहुत रोवत रही, चली गई बहिनी। जब तक रही तब तक कुल मेर के, कौनो मेर के कमवा हम्मे करे नाई दिए, हमरे अगवा कमवा छोड़ के कइ लेत रही। अब का करी बहिनी, जब तक बिटिया रहत ही तब तक तो सुखे बाटे, जब तक पैरुखवा रहत तब तक बिटिया रहत ही, ओकरे बाद उनहू चली जात ही जब पैरुखवा हटत है।